अरे दादा, आज बड़ी जोर ठंडी हुअत है यार। हाँ, एतना कुहिरा, अरे या मोरे माई। गोभिया ओभिया पेड़वे देखत हा भैया, देखाइन ना करत है। अब की भैया हम अतरिन गोभी बैठाए है, यही अपने दुअरवे पे लगाए है, लेकिन जानत हा भैया, अतरा नीक नीक फूल परत बा कि हम काव बताई। और बहुत सुंदर सुंदर जौन है मेरे गोभी में फूल भैया बैठत है, फूल लागब एकदम तैयार होइ गए बा भैया। और मजे के फूल जौन है एहमा बैठा बा। गोभिया जो भैया हमार तैयार होत ना, तो इकट्ठे तैयार हुआ थी भैया। तो कुछ तो हम अचार बनई ली थी और कुछ भैया हम सब्जी जौन है बनाई थी, जाने। तो भैया देखत हा कोहिरा कस लदा है, ठंडी के शुरुआत होइ गए है भैया। तोरे सब रजाई जाई निकाल लिया जा। और भैया दरदबान परा रहा, जेकरे छोट नन्हर मनहर लड़के हुए ना भैया, नान भून चिन्ना पट्टा, उनका भैया जौन है रजाई के नीचे वहीं भैया ओढ़ाए अपन दबकाए, वहीं बहुड़ा रहा, लड़ा रहा। जो केहू हमरे आजी दादी हुए, अपन नात नतरुआ लेहे भैया ना वलरी रहा। ओए भैया 9 बजे के पहिले ना उठे, जब तक घम घम ना होइ जाए ना भैया। गदहरे हम बहुत बीमार हुआ थे। कोहिरा भैया देखते रहा, का करी भैया, जवैया रहन मंडी, खाए के मन कहत रहा मुरब्बा। अब दिसंबर महीना चलता है, औरा के मंडी लागे लाग भैया, औरा तैयार होइ गा है। और सोचत रहन ले आई भैया 2-4 किलो कुछ, एक आध पसेरी जो भैया ले ली तो बनाई ली मुरब्बा ना, तो भैया हमार सालन चलत और बहुत नीक मुरब्बा लागत खाए में। चलो भैया चली देखी ललका हरे काव करती हैं। जो भैया अगर साथे तैयार हुअत हुए तो चली भैया उनका सबका लइके सथवा चली। औरा लै लो औरा, औरा लै लो औरा, 180 रुपये किलो औरा ले लो। अब मुरब्बा बना लो, मीठा मीठा रसगुल्ला, औरा ले लो औरा, मुरब्बा बना लो रसगुल्ला। औरा लै लो औरा, 180 रुपये किलो, 50% डिस्काउंट। औरा लै लो औरा, 180 रुपये किलो, 50% डिस्काउंट में। ऐसा फ्री का माल कहीं नहीं मिलेगा, इतना सस्ता औरा कहीं नहीं पाओगे। औरा ले लो औरा। अरे ललका, सुनत यह, देखत यह बहिनी, कहत हैं 180 रुपया किलो और 50% डिस्काउंट पे। बताओ, मंडी में ई हाल यह बहिनी, तब बहिनी बाजारी में का हाल होए, औरा केतना महंग बिकात होए, जबकि औरा के सीजन है तब ई हाल यह। ई तो बहिनी पियाजी टमाटर के भाव होइ गए, जैसे पिजुइया महंगान रही बहिनी, मने गिफ्ट हम दुल्हवा दुल्हनिया के देत रहा जयमलवा। ई तो बहिनी उहे वाली हाल होइ गई, इतना महंग औरा, इतना महंग औरा तो हम ना सुने रहे। आय रे दादा, हमरे नैहरे में तो पूरा बगीचा रहत रहा ना औरा, हमरे सब बीन के ले आवत रहे, हमार अम्मा हरे बनवत रही मुरब्बा। ए तो बहिनी जौन है मारे न एकदम मारे जा बहिनी, कुछ समझ में ना आया होता है इनका का का है। अरे जा दखिनहा, तुहू जैसी यहा, तुहू इनसे जौन है आए के हियाँ मंडी में लेइन लाग्यू। हम तो सोचत रहे नैहरे जाब, तो हमरे नैहरे के ओरी जौन है बहुत औरा होत है, हुआँ बगीचा रहत है। हम औरा ले आई तो जौन है आराम से थोर थोर ही मा से सब जनी बने लीन जात। थोर के मोटको जिज्जी बने लेती, थोर के तुहू बने लेतू, थोर के हमहू बने ली। आ हियाँ मंडी में इतना महंग औरा बहिनी, के खरीदे? जानत या, इहो हाथ एक तूरा न होए, डंडा उंडा से पीट के ले आए होइहैं। अउ उहो कहत हाँ कि 50% डिस्काउंट। वह बतावा, कहाँ इनका डिस्काउंट बहिनी छपा है? कहूँ देखाता है? जब 50% डिस्काउंट होत बहिनी, तो 100 रुपया किलो दे देते, तब वो जान ले बहिनी, पिजुइया के भाव औरवा चलत है। इतना महंग औरा बहिनी, तोहका लेक होए तो ले ले दखिनहा, हम तो न लेबे भैया। हम तो चाही नैहरे जाब तो आपन बहिनी ले अउबे एक आध 2 किलो वहीं से। हमरे तो बगीचा है बहिनी, जौन कुछ मिले वहीं ले अउबे, वहीं से आपन बनाए ले बहिनी। हमरे बस के बात तो ना है ना। और इनके मुँह ना देखत यह बहिनी, पोपलान पोपलान लेहे बैठा हैं। ये नहीं सुखान है तो इनके औरवा का बहिनी हरियर होए। तुहू वह दखिनहा, मन कहत चल तू लौट चल तू घरे, हमार तो मन नाय कहत है हियाँ मंडी से औरा औरा लेकर। ना बहिनी, जस तोहार मन कहे, ना कहबू हमका ललका रोक दिही। अरे, ई कैसे गिर गऊ दखिनहा बहिनी? कैसे तू गिर गऊ बहिनी? हमका लाग ही औरवा तू सरक गऊ बहिनी। जा दखिनहा, तू वहाँ बहिनी गजब तू ठनक गऊ यही मनसेधुअन के आगे। अरे जल्दी उठा बहिनी। जा ललका बहिनी, इतनी देर से हम गिरी है, ये तू अपने बात में बहिनी गाले प हाथ धरे ऊपर ताकत यह। अब बतलान जाती है, एका नाय देखत यहाँ दखिनहा गोड़ सरकि गा। हम कब से उठे कोशिश करत ही, लेकिन हम उठि नाय पावत ही। जैसे उठे चाहत ही, तैसन गोड़वा सरक जात है, गोड़वा सरक जात है बार बार। और यहीं देखत यहाँ मोटको बहिनी खड़ी है, ए आज कुछ बोलत ही नाय है, पता नाय काहे का, कुछ समझ में नाय आवत है का जनी, कुछ दाल में कुछ काला है, कोनो राज के बात यह है। आज मोटका बहिनी कुछ बोलत ही नाय है। चला कुछ इनसे पूछी, नाहीं त कहिहैं दोनों जनी आपस में बतलाती हैं, हमसे क्यों बोलते नाय ना। मोटका बहिनी, ए मोटका बहिनी, अरे जिज्जी बोल तू कुछ, आज कुछ बोलत ही ना आया है, कुछ मजा ना आवत है। लागत है तू खड़े खड़े कुछ, कहूँ तोहार निगाह बहुत अच्छे से है, कुछ समझ ना पावत ही हम। कुछ भाई बतावा का राज के बात यह है? राज के बात ई है कि तोहार दुई जनी के हम आपस में सिर्फ बात सुनत ही, यह सोचत ही कि देखी हमहू के मौका देत ही बोले का कि नाय, लेकिन तू दुई जनी मौका नाय देती है। पता नाय कहाँ से तोहरे सबके दिमागे में आवा, जो दखिनहा गिरी गई, भरा पोखन पाई गई, तो सोचे कि हाँ मोटको बहिनी कुछ बोले। और यही सरक सरक गिरत यहाँ हम देखत ही, लेकिन नाय बोलत ही। और जैसे तू सब औरा ले आई यहाँ, और ओका देख कहत यहाँ पोपलान पोपलान एके मुँह है लोढ़ा यस, तनी ओकरी ओरिया निहारा तो, अरे वे अपने सुखे भैया हो सुखे, देखत ही ना आया हा। अब आज वे औरा के मंडी बैठा हा, हमका लागत है सोनहु प्लान रहा होए, सोचे होइहैं कि चली ललका दखिनहा का हम जौन है आज चूतिया बनाई, इनका हम लूटी, देखी चीन्हत ही कि नाय। हम इनका बहुत अच्छे से चीन्हत ही, लेकिन हम बोलत नाय ही, मुँह कहत ही बैठा रहा सुखे। अब लास्ट में तहार पोल हम खोली थी। हाँ? अरे या मोरे माई, ये सुखे भैया हो। अरे इनका भगवती काटू, हमहिन दुई जनी मिले ठगई का। भले इनसी औरवा नाय तौलवाए रहे, नाही देतो जौन है मरतेन एकदम खेत हमार सबके ओद कई देतेन, मरतेन भट्ठा बैठा देतेन। अरे या मोरे माई, चला सुखे, आज तोहार हम बढ़िया सुखे बनाई थी, आज तोहार कुटैया हम कराई थी। आज बताई हम भौजी से कि ऐसे ऐसे बनिया बनत हैं। हाँ? सुखे भैया, तोरे सबका हमहिन मिले का 50% डिस्काउंट था? अरे एका जौन है और ग्राहक के ताई करे होते, हमरे सबका तोका वैसे देख चाही गाँव गवाई के मनई का। मनई आपस के पड़ोस में मनई मंडी तोहरे, तो तू मंडी में बैठा है, इतना औरा लिया आया है, तो तोका जौन है सोचे चाही कि ललका दखिनहा, आवा देखा मोटका जिज्जी आवती हैं, उनका वैसे दे दी, हैं? तोका जौन है हमरे तीन जने मिले ठगई का। भगवती धरे सुखे, इनका रोज हम चाय पियाइत अपने दुआरे कि चले जौन है भैया आए हैं, ला एक कप चाय दे दी, जब चाय पिए खोए तब ये झुझुआइहैं रुरुआन मुँह लेहे। अब आज जौन है हियाँ ठगत हैं, अब आया दहिजरा पुतऊ तू चाय पिए। अरे नाही भौजी, तोहरे सबके ताय हम नाय करे हई, हम तो ऐसे गोहराए गोहराए बेचत रहे। हमार तो इहे ड्यूटी है, इहे काम है, का हम जाने तोहरे सब आवत यह, तोहरे सबका देखत हई, तू सब खड़ी होके बतलात यह, हम जनते नाय हई कि जौन है तोहरे सब आज कोनो बैगो थैला नाय लेहे रहू। त हम सोचे कि जौन है का औरा लेबू, ऐसे खड़ी होबू, हमका का पता। आ इहिम गिरत यह, इहिम ठिठोली करत यह, हम तो जानत ही आपस में बतलात यह, हमें का पता कि औरा लेबू। चहिया पियाए जाऊ भौजी, चहिया ताय ना कुछ कहा, जतना मन कहे उतना गरियाए ला, गारी का हमरे चपटी बा, गरियावा खूब मन भरि के, हम कुछू न कहब, लेकिन घरा न बताऊ हमरे दुलहिनिया से, ना हम कूटो जाब। अच्छा चला, अब तोहरे सबके बात बात कहीं बहुत होई गए। आ चला जा जौन है घरे, और तोहरे सबका लेक होए सुखे भैया, तोहरे सब चीन्हू ना, हम बता देते हैं। और या है तसला, तोहरे सबके मन कहे का तसला भर के दखिनहा तू लेहे चला, तुहिन औरत ताई आई रहू, ठीक है ना, हमरे सब तो बस तोहरे साथे आई रही घूमे टहरे। और लेहे चला, ओकरे बाद अपन बनावा, और सुखे भैया के एक कप चाय पिया देवा क्यों, बस बात खत्म। तोरी ताय कोनो महंगाई सहताई ना, ना तू चला औरा भर ले, तसला लेके चला। हाँ भौजी, हम तो कहते हई कि लेहे जाए एक तसला भर के, कोनो दिक्कत ना है ना। मंडिया के मालिक हियाँ औरवा का आज हमहिन हई, आज हम आपन दिहाड़ी यहीं कमात हई। और ओकरे बाद जौन है, आ दखिनहा, तू हमका उहे एक कप चहिया संझवा के पियाए देवा किहू, बस ठीक है ना? बस तोहार जाए पटी। और बाकी औरवा तू एक तसला, दुई तसला, जौन तू भर पाओ, अपन भर ले और लेके जा। अरे दखिनहा, मौके पे चौका मार पावत यह, चौका मार लिया। यस फ्री के औरा तुहें कहूँ मिले ना, झट से चला भरा, हमहू एक तसला लइ ली, हमहू भर ली, और चला दुनो जनी बनवा जाए जानियो। और सुखे भैया ऑर्डर दइन देहे हैं तो कौन दिक्कत यह है? बाकी ये जौन दुई ठो बूढ़ ठेल बैठा है, ये का कइ लेइहैं? ये कुछो न कइ पइहैं जहाँ सुखे भैया हैं। हाँ तो भैया बहनी, आज की वीडियो को कैसे लगा जरूर बताया जाए। अगर पसंद आवा होए तो एका ज्यादा से ज्यादा शेयर कर दिया जाए अपने फैमिली, दोस्ते और रिश्तेदारी में भैया, और हमें कमेंट करके जरूर बताया जाए कि वीडियो पसंद आवता है कि नहीं, और शेयर कर देबा तो आपो मजा लिहे, आप सबके रिश्तेदारों मजा लिहे, ठीक है ना? और हे भैया, हमरे चैनलवा के नाम है अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। तो भैया, चैनलवा के नीचे देखत है लाल लाल सब्सक्राइब लिखा है भैया, बिल्कुल फ्री है भैया, एकदम फ्री, कौनो रुपया पैसा ना लागत भैया। वका सब्सक्राइब कर ले, ठीक है भैया? जौने ऐसे ही नई नई वीडियो, कॉमेडी वीडियो आप सबका मिलत रहे। और भैया हो, सब्सक्राइब करे के बाद में एक ठो घंटी है, ओका जरूर दबा दे, ठीक है ना? ताकि जौन है, जैसे हम वीडियो न डारी, तोहरे लगा भैया पट से पहुँच जाए, तुरंत आपे के लगे पहले पहुँचे, जौने जौन है आपे ओके हकदार बने और वीडियो देखे भैया, ऐसे मजा लिए। तो चला भैया, फिर विदा लेते, मिलब अगले वीडियो में। हाँ तो भाइयों बहनों, आप लोगों से हम लेते हैं विदा। तो आप लोग अपने जीवन में स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए और हंसते रहिए, मुस्कुराते रहिए और अपने परिवार के साथ एंजॉय करिए और ऐसे ही मस्त मस्त वीडियो हमारा देखते रहिए और चैनल को हमारे आगे बढ़ाते रहिए और अपना प्यार दुलार देते रहिए।